यह देखा, इनके तो सौता परा बा। ए भौजी हे, उठा, कुछ टहल वहल करबो कि ऐसे दिना भर परी रहबो? अरे बिट्टी, अरे बिट्टी, हमरे बहुत जोर बुखार धरे बा, बहुत जोर देहिया पिरात बा, जूड़ी आए बा, बहुत जोर ठंडी लागत बा बहिनी। अरे राम हो, हमार कुछ करे के हिम्मत नाहीं कहत बा। अरे माई हो। बुखार तो नाई ना तोहरे, माथ वाथ जरतई नाई ना। बहिनी, बहरवा से नाई, अंदरवा से बा बुखरवा, अंदरवा से। अरे मोरी माई हो, तीन चौराहाई से नाई ना। अरे राम हो। इनके मोटका के रोज बीमारी पकड़े रहत है, रोज बढ़राए के वाला रहत है। जब से आए हैं, तब से चारों दिन ढंग से ना रही हुइहैं कि अच्छे से रही हुइहैं। नहीं कहत है कि भौजाई आए जाए तो नंदी का छुट्टी मिल जात है चूल्हा चौका से, खाना पीना बनावे से। लेकिन हमरे जवन भौजाई आइ गए हैं कि लागत बा जिंदगी हमहिन करिए तक परे। भाई बर्तन मांजी तो बर्तन मांजा जाए, हमहिन झाड़ू लगाई तो झाड़ू लगाई जाए, हमहिन खाना ना बनाई तो घर में केउ खाना ना खाए के पावे। मनई के बुखार पकड़त है, मूड़ पिरात है, पेट पिरात है, कई हो, कई हो। ई नाई कि महीने में 25 दिन बीमारे रहे, खाली 3-4 दिन सही रहे। हाँ भाई, माई से बताओ, कह दिया जाए कि अपन पतोह संभारे, हमरे बस का नाई ना बने बने खवाई सबका। मजे से वाला रहे, इनका मोटका बनाए बनाए हम पिलाई। हाँ? गई हमारी माई, गई। जा भतार काटो, जा। बस थोड़ी देर छनछनाबू, तब के खुदे बनौबू खाना। हमें का बचल थई, मजे से वलर के मोबाइल चलाओ, रील बनाओ। का भा रे बिट्टी, उठी ना दुलहिनिया? आ तू ना देखा, खपड़ी चढ़ाए हो अपनी पतोहू का। बल्ली तो हई, कहती है हमरे बुखार बा, हम ना कुछ कइ पाउब। कलिहा कहती रही हमार पेट पिरात बा, अब आज कहती है हमरे बुखार धरे बा। पेट पीरा करत है और खाना उनका चारों जून चाही। कहत रही हम खाएन नाय है, हम खाबे ना करब, हमार मनई नाय कहत बा। अरे भला वही रह गई है भूखे बिना खाए। पूछियो तो कहीं ना खाबे, अब हम पूछन तो कहीं दू रोटी ले आवा, तीन चीज चीख ली। अब हम अंदाजे के मारा चार रोटी लेके चली गए, आ चारों रोटियां मसक के बैठ गई ही। बरबरा वही भतार काटी माई बिटिया बरबरा। हाँ? पहरावा जान था माई, हम चली गए खेते, गई चुप्पे से परस के खाए ली और खाए थरिया मांज के धई दीन। जानत रहीन कि हम जाने ना पाऊ। रोटिया कुल गिन के गए रहे ना, भतवा अंदाज के धरे रहे ना कटोरा भर के। आइन देखेन तो कटोरा मा के पूरा भात गायब रहा और कुल रोटियो गायब ही रही। तो 12 रोटी एक कटोरा भात मसक के बैठ गई रही। खाब तो हइये भतार काटो, खाब तो हइये, तोरे मारा खाबो न करी, बरबरा वही बरबरा। अच्छा हाँ? बताओ बहिनी, तबीयत खराब बा तो खाबे न करी, जने और बीमार हो जाई। हाँ, नहीं तो जितना इनके से बोलिए उतना ही खाब। कल यहाँ एक कटोरा खाए रहे, आज रात में हम पूरी भदलिए खाए लिए, काव करबू? अपने घर के खात है, हुआँ दूसरे घर के खात है। ए, नहीं तो। अच्छा, चलू देखी तो, कैसे ना आवत यहाँ है। ऐसे काम चले, दिन भर वल्ली रही है, हम माई बिटिया केतना टहल करब। प्रेम रतन धन पायो मैंने, प्रेम रतन धन पायो, रित मिलन की आयो। प्रेम रतन धन, हा, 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 प्रेम रतन धन पायो मैंने, प्रेम रतन धन पायो। दुलहिन, ए दुलहिन! ए हमारी माई रे, बुढ़िया आवत बा का? अरे माई रे, अरे बापाई रे, अरे मोरी मैया हो, अरे माई रे, बोखरवा से दैया टूटत बा। अरे मैया हो, अरे बापैया हो, आय, हाय राम रे, अरे माई रे, अरे हमार नानी रे, अरे हमार काका हो। देखत है माई, देखत है। अबले ना एतना जोर जोर कहारत रही, तहिका देखिन त और जोर से कहारे लागिन। हाँ, भतार काटो, तू ही काल हायो, ना हमार बुढ़िया कुछ ना बोलत। ओ हे दुलहिन, उठ के कुछ काम बूत करबू कि ऐसे परी रहबू बिछौना पर? अरे अम्मा, हमार तबीयत ठीक ही नाई ना, बहुत जोर परेशान है, बहु बुखारे से एकदम बुच्ची है अम्मा। नाई हम करी ती ना टहलिया। ई बतावा, रोजे तू परेशान रहत हू, काल कहती रहू हमरे पेटे में पिरात बा, आज कहती है हमरे बुखार धइले है बा। मने महीनवा के तीसौ दिना तू बीमार ही चलत हियो, ऐसे कैसे काम चले? अरे अम्मा, तुहे लागत बा हम बहाना मारत हई, नखरा बनाए हई। या, अब हमार माई हुआ त ऐसा ना कहती, तू सास होई के ना, ऐसे सास होई ना, तब तू ऐसे कहती है। हाँ। रहे दिया, हम रहबे न करब ही, हम चली जाब अपने नैहरे, वहीं सुई दवाई कराई लिया तो वहीं लागे आउब। दिया खाए, कैसा नखरा करती है। या धनी नौटंकी बाप मेहरारू दादा हम दुनिया में देखे नाई रहे। अरे मोर माई रे, चुपाई मारे रहा, अच्छा वल्ली रहा, आराम करा। अब्बे हम दवाई मंगाई दिया थई, दवाई वाई खाई लिया, आराम होइ जाए, तब वही लागे अपन उठी के बिहान से काम करी। चलो बिट्टी, खाना बनाई ले। हाँ, हम जाई भैंसियन का कोयर वोयर खवाई दी, और बिहान दुलहिन ठिकाई गई है तो बिहान से करिहैं। देखियो बिहान फिर बहाना मार लेइहैं। ऐसे कैसे बहाना मारी लेइहैं? देखित ना बिहान करती, कैसे ना करिहैं? दवाई वाई लाई दे दी, खाए, बिहान से करिहैं। चला देखा बिहान, देखा दिन के। हमार जीव उबियाई गा बाटे, खाना बनावत, खवावत, बर्तन मांजत, सैंतत। ऐसे ती हमार ससुरारी भई बाटे, हमही मांजी, हमही बनाई, तो मांजी बनाई जाए, नहीं कुछ हुआबे ना करे। हाँ? आई नाही तो हमसे काम करवइहैं, बस कई दिया काम, बनाई दिया तो खा ली सब जनी। बस तिनची सोई ली, तब रतिया में पिक्चर देखब। हाँ? अरे माई, ई जून होई गए बहिनी, उठी नाई है का भौजी? नाही बहिनी, उठी त बा हमरी जान। दुलहिन, ए दुलहिन। का है अम्मा? ए दुलहिन, खाना वाना तो बिट्टी बनाई ले बा। आवा चला हमरे साथे, तोका हम टहल बताई। बिटिया तो ठीक ही बा तोहारी ना? अरे ठीक बा बहिनी, रोज रोज बहाना बनाए ना ठीक बा, बीचे बीचे एक आध दिन ठीक होइ जाए के चाही। हाँ अम्मा, हाँ, आज हमें आराम बा, कल यहाँ दवाइया देहे रही ना, वह खाए ना आराम होइगा। अच्छा ठीक बा, आराम भवा तब हमरे साथे चला अम्मा, अब तो हम ठीक है, जवन कहबू तवन कई लिया। ए मोरी माई हो, जाई देखी तनी हमहू तो काव एक कई पावा थी। अरे अम्मा, हियाँ काव करे ताई हमका लइके आए हैं? ए दुलहिन, गोबर भरे है ये खेप, अब उठाई दिया, लइ जाई हम पाथी डारी। नाहीं तू पाथे जाने ती हुआ, त आवा चली दुनो जनी पाथी आई, तिनची जल्दी होई जाए। छी, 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 छी। अरे अम्मा, तू तो जवन काम बतायू, हम गोबर वोबर नाहीं छुईत, हमें गंधात है, हम गोबर वोबर ना उठाउब। और कंडी पाथे के बात करती है, वका हम छुई ना, कंडी पाथे के तो बातें दूर बा। अरे मोरे राम हो, ऐसे तू करबू दुलहिन तो कैसे काम चले, कैसे तू रहबू हियाँ? जिंदगी में हमहिन गोरू बछरून का चारा पानी करब? करा चाहे ना करा बूढ़ा, लेकिन हम ना कइ पाउब। अच्छा बहिनी, ना गोबरा उठाए पाबू तो जा बल्टिया ले आवा, पानी देखाई दिया भैंसिया का, पियासी बा। ए बूढ़ा, हमरे नैहरे में चारी वारी टुल्लू पंप लाग बा, चारी वारी पाइप लागी बा। हमरे घरे केउ बल्टी ना उठावत इतना बड़ी बड़ी, हम इतना बड़ी बल्टी ना उठाए पाउब, जानियो। पानी तोहार भैंस चाहे पिए चाहे वैसे रहे। हम जात हई, मन कहे जगह मन कहे पिया। आही रे मोरी मैया, कैसे इनकै पार हुए यही घरे। बड़े तान से बला के लेके आई हूँ। चला दुलहिन, हम तो जानत रहने कुछ करे लायक नाहीं है। अच्छा बिटिया उठाओ, हमरा जाई पाथी के आई। बूढ़ा नाही तो चली हम गोबर उठाई, उनका हम गोबर उठावे लायक देखात हई। इतनी बढ़िया सुंदर स्मार्ट, 1-1 हजार का फेशियल कराई थी, 3-3 हजार का मसाज, चलब हम गोबर काढ़ब। हे बिट्टी, कोयरवा कटा लिए तू, भैंसिया के दे दी तो हम खात। देखो माई, ई खाना पीना घर गृहस्थी के चक्कर में हम पढ़ी ना पावत हई। भौजी के बलाई ले, कह दिया काट दे। का गोबर से घिनात रही तो का कोयरवा से ना घिनाती है? हाँ, ई तो बतिया सही कहे बहिनी, कोयरवा में कौन घिनई है? अच्छा, बला लिए थी वही का। दुलहिनिया, ए दुलहिनिया। का भाई बूढ़ा, दिमाग चाटे रहा तू 24 घंटा। दुलहिनिया, दुलहिनिया, दुलहिनिया। कौन आंधी आई जे बतावा, कौन भी आफत फाट परी चिल्लाती है? अरे दुलहिन, जानती नहीं बिट्टी, दिन भर सवेरे से लेके संझा ले टहल करत करत ओका मौका ना मिल पावत पढ़े वढ़े का। उ जात बिया पढ़े। चला हम कोयरवा लगाई दी, तिनची तू बाली लिया ता। का कहियो बूढ़ा, हम तुमका कोयर बाले वाली देखात हई? अरे बहिनी, तू बर्तन न माजी पाउबू, तू खाना न बनाए पाउबू, तू गोबर न बहाए पाउबू, तो का तुमका शकल देखे ताई तोहार हम राखे हई? अपने बेटवा से तुहार बियाह कराए हई, तुमका देखाई की ताई? और का बूढ़ा, देखत ताई हम आइन है, हमका देखा, देख देख अघा, हम काम वाम थोड़ा करब। सीधे साधे चल के कोयर काटा और हम चलथई लगाउब, और ज्यादा हमसे कानून बघायु ना, बहुत तहर नौटंकी देख लिहन हम। कोयर ना फोयर काटा बूढ़ा, हम कुछ ना करब, कटे चाहे ना कटे। हम चल के कोयरवा कटबू कि ना कटबू? ना काटब बूढ़ा, ना काटब, ना काटब, ना काटब। एक दाई कहा कि एक दाई कही कि हजार दाई कही, अब बतावा। ना कटबू कोयर? ना काटब, कुछ ना करब। कुछ ना करबू? हाँ, ना करब। निकर हमरे घर से यही लागे निकर। तो तोरे अस पतोह हमरे घर में जरूरत नहीं ना। भाग, भाग हियाँ से भाग। खदिया दे माई, खदिया दे। जाए जहाँ मन कहे, अपने नैहरे जाए, वहीं रहे। हाँ, वहीं दादागिरी झारे। भैया दूसर बियाह कराए दे, बढ़िया दूसर भौजाई ले आवा जाए। हाँ, हाँ, हमहू के जरूरत ही नहीं ना तोहरे घरे रहे का। ये हम गोबर काढ़नी ना होई, गोबर काढ़ब, कोयर काटब, और झाड़ू लगाउब, बर्तन मांजब। जा, जा, जहाँ तुमका राजगद्दी मिले बैठे का, वहीं जायु रहियो। जा, हमरे घरे ना काम बा तोहार, जा। वो देखा, ये वलन के सुअवे, हम चली बर्तन मांजी, खाना बनाई, तो इनका खवाई, इनका पिलाई। लेकिन जाए हमरे घर से मत का, हमरे घरे जरूरत ही नहीं ना, जा। लायक बा तोहरे घरे रहे का, जात है, यही लागे जात है। जिंदगी में झांका ना आउब तोहरे घरे बूढ़ा, हम तहिका बलउबे न करब, जा तै जा, खुशी मना के जा, भले चली गयू, पिंड छूट। आई रे, हम जात हई खेते और कुल मिला के पठाई दे, कह दे आलू बीने अइहैं। ठीक बा भैया, जा। अरे हमार भैया, अरे हमार भैया। अरे का भा बहिनी, का भा, काहे रोवत हई? भैया, अब हम वही घरे ना जाबे, हम ना जाबे वही घरे, हमार बड़ी सतगति हुआ था वही घर में। अरे का भा रे बहिनी, मारत वारत रहे का गवइहाँ? कुछ नहीं गाड़ू, हमका का मारिहैं, हमका मारिहैं त हम वनही के ना हुमुकी दिया। तब कौन कष्ट रहा बहिनी, तू भागी आयो? ए माई, हमार ससुइया, हमार नंदिया हमसे बहुत काम करावत रहीन। कहे बर्तन मांजा, झाड़ू लगावा, खाना बनावा, और जानते हैं माई, कहे चला गोबर काढ़ा, और चला कोयर कटावा। हम ना करबे का कुल, वही मारा भागी आयन। चला बहिनी, बहुत बढ़िया किहू भागी आयु, बहुत अच्छा किहू। हाँ भैया, हम जानत रहन है कि तू हमार दुख समझबा। अच्छा बहिनी, उठा, उठा, बताई हम। त ई बताओ बहिनी, अब कब्भौ न जाबी अपने ससुररिया? भैया, अब हम ओई घरे कब्भौ न जाब। ए बहिनी, तू चिंता ना करियो, तोहरे भैया केतना बड़ा घर दुआर बा, खेती बारी बा, ट्रैक्टर ट्राली बा, और पाँच पाँच छह छह ठो भैंस यहाँ है, तुमका कथुक दुख बा? तू यहीं रहियो आपन, यहीं करियो खाइयो। सही कहा था भैया, ना जाब हम। बहिनी, हमरे सथवा तिनची आव त। बहिनी, तीन भैंस यहरिया हैं, तीन भैंस वह वहरिया हैं, और दुइ चार ठो और खरीद दियब। बस यनही भैंसियन का तू आपन चारा पानी खवायु और यनही गोबर वोबर बहायु, और बढ़िया रहियो आराम से। ज्यादा कुछ करे के न परे बहिनी, सबेरे 4 बजे उठी जायु, पहिले कुल भैंसिन का चारा डाल दिहु और चार पाँच दाई खवावे के परे, मने चार पाँच दाई कोयर खवाए दिहु। ओकरे बाद सबेर होए, कुल का पानी देखाए दिहु। ओकरे बाद और तिनची अंजुअर होए, तो कुल का सरिया मा से निकाल के ले जाए के, लाए के ही बांध दिहु। और ओकरे बाद जितना गोबर हगे रहिहैं, सब गोबर भर के ले जाए पाथ दिहु। और पाथ देबू बहिनी, एक भिटहु कंडी तैयार होइ जाए, ओका बेच के ओके पैसा ले लिहु तू, ओके पैसा हम ना लियब। ओकरे बाद आयु आपन नहायु धोयु, तोहर भौजी खाना वाना बनाए रहिहैं, खाई लिहु। ओकरे बाद फिर बहरिया जायु घास काटे, और घास काट के लौटबू संझा के, काहे से एक झउआ कोयरे में हुए के नाई ना, पाँच छह भैंसी का, सात आठ ठो रहिहैं। फिर ओकरे बाद इनके सबका 5 बजे शुरू कर दिहु खवावे का, खवाए उवाए के संझा ले खाए पी के छुट्टी पाई जइहैं, तब आराम से इनके सब आपन बैठी जइहैं, तब जायु आपन खाना वाना खाए के तब सोयु। ठीक बा कि ना ठीक बा बहिनी? अरे मोरी मैया रे, हमरे घरे एक्कै भैंस रही, तवन हम ओके पानी नाई पियावे जाती रहन, ओके गोबर नाई छुए जाती रहन। अब हियाँ चली 10-10, 12-12 भैंस के हम सेवा पाती करी। अब बहिनी, तोहार भौजी कभो कभो नैहरे वैहरे चली जइहैं तो खाना वाना बनावे के परे, बर्तन वर्तन मांजे के परे। भवानी की जाए, इससे बढ़िया तो अपने घरे रहबे। हमार बुढ़िया बा, हमार बुढ़वा, हमार नंदिया, तीने चार जने हई, आराम से बनाई लिया करब, खाई लिया करब, दिन भर सुअब। अबहीं बुढ़िया त कोयर पाती करबै करत है, मन कहे कहियो कहियो हमहू कराई लिया करब। ए भैया, हम तो मजाक करत ही रहन, हम रिसियाए के ना आए हई, हम आए रहन तोहरे सबसे मिले। अब मिल लिहन भैया, तोहरे सबका देख लिहन, अब हम जात हई अपने घरे, जाई जल्दी नहीं बसा छूटी जाए। ठीक बा बहिनी, जा, बहुत जल्दी जा। भवानी पड़े जाए, भागा बहिनी। वाह बेटवा वाह, तोहरे जैसन भाई सबके रहे तो कौनो बहिन के घरे न टूटे।